अउ कही यह मेहरिया का, दिन भर फोन लेहे टुकुर टुकुर करती रहत है। आज हमार लड़का बिना खाना खाए पिए चला गवा उपवास है। रोज तो हम खाना बनाए के देइत है, आज तनी से का हमार मूड़ पिराए लाग, तो तू नाय दे सकत रह्यू है अपने लड़का का खाना। अगर कुछ होई भी जात है, तबो नाय छुट्टी रहत। हाँ, फोन चलावा से तो छुट्टी पइबू न, तोहार मूड़ पिरात रहा। रे चिंटू के पापा, कैसन कामे पर से आइ गया? ए, का बताई चिंटू के अम्मा, बहुत दुखद घटना होई गए। जौने कंपनी में काम करत रहे न, कंपनिया में आग लगी गए, कुल बेचारे मरि गएन, खतम होई गएन। तू कैसन बची गया? ए, शुक्र मनावा कि हम चला गए रहन बाहर सिगरेट पिए। ए, अच्छा होई गे, तू बाहर सिगरेट पिए गया है। हाँ अम्मा, या देखा, न्यूज में आई गया बा। सरकार कहत है कि जिस कंपनी में आग लगी थी, जितने लोग वहाँ मरे हैं, मैं 1-1 करोड़ रुपया सबको दूंगा। ए अम्मा, 1-1 करोड़ रुपया सरकार देत बाय, जे मर गया। एक तू हया कि तहार सिगरेट पिए के आदत नाई जात बा। जानी कहिया छूटे, सिगरेट पिए चला गा रहे। हमारे 1 करोड़ के नुकसान होई गे।